सबके मरद हइन, कमाए देहिया, पैसा दिहा। एक ठू हमार मरद बा, जाई दहिजरा पूत वहीं रही, लेकिन एक पैसा नाई दी कमाई कहिया। जीव कच्चा भई बा एकदम से। ए भौजी, घाघरा और कमीज कब लइली हो तू? कमीज हुए? तब का हुए? टी शर्ट हुए। नीक तो लागत है। का बा भैया, फोन वोन करे रहे? का फोन करिहे भाई? एक पैसा ना, जब से गए एक पैसा नाई दे है। कपड़ा उपड़ा लेके रहा मैं। तो हम का करी, मांगो अपने भैया से। तब फोनवा में ना उठावत है, तब का हो? रुको, हम लगावत ही। हेलो। हेलो, हाँ, का होता है, तब फोन लगावत ही रे? दहिजरा पूत का गरमात है? मतलब तू खतियार है कमाए? कमाए गा है हो, कमाए गा है हो, जब से एको पैसा देहो है? अरे का काटी होती है ना यार? तोहरे ऐसे कनवा महिया का जिनका प्याला रहा था हमेशा। का प्याला रहा था? हम दारू पी थे? हम उ नाई कही बे, तोहार भैया पैसा मांगत है कपड़ा लिए खातिर। हम कोनो धंधा करी थे का जौन पैसा धरे हैं? भाई, कुल लंग खाई थे और काम धंधा का हमें लगे पैसा वैसा ना है और ना हमसे पैसा मांगो। हाँ, दहिजरू पूत तोहरे हमेशा जरे रहा था, जब फोन लगाई थे तब तोहरे जरे रहा था। और हरदम हरदम तो लगाए फोनो, हमसे पैसा वैसा ना मांगे। कर रहे तो चाहिए आए घर ना, सोटा सोटा मारा बा। आवा तोरी इज्जतियो उतार लिया बा अब की ते घरा। हरामी भड़ुआ। घूमत ही तू ना। रख फोन हरामी। भुला दे कार, आई बाई ना। देखो का औकात बा, एक पैसा नाई बो करे। तब तो ही दे दियो, कहूँ से धरे हो तो। अरे हमरे कहाँ बा जौन देती हम तुमका पैसा? अपना तो खरीद खरीद लावत हो। ये हमार भैया दीन है। जा अच्छा खाना लियाओ, खाए ली। हाँ, जात है, ले आई थी। का भाई? खानवा कुल बन रहा, खाई ली से। तब हम काव खाई? दरवाजवा खुला रहा, खाई ली तो हम का करी? और कुछ हइयो ना है कि जौन हम साजिक बनाई देब, खाई लेबो। तब? तब का हो? तार भैया कुछ देते ना ही, जाओ कहूँ कमा के लेके आओ तब बनाए और का होई? त हम कहाँ जाई? चली जाओ तू ही। हम कहाँ जाई दादा? त हम ना जाबो, अब जाओ तू ही, जाओ ही मांग लो पट्टीदार खिया से। जात है आज मांगने, लेकिन बिहान से बताई तोहार। हाँ, ठीक। भाई पटीदार केकर हुआ थिन, काव जाई पटीदारे से मांगे। जात है प्रधान यहाँ कुछ देखी होइ जाए तो सही है। और प्रधान, का हाल? बढ़िया है। और हो सिपाही, वर्दी और जा का करियो? अरे छुट्टी पे रहन तो हम कहन चली घूम आई। तोहरे सबका कब्बो कब्बो मना कहा था कि यह कुल मेर के लोफड़वन मत पहिरी ना। तब यार वर्दिया पहिरे पहिरे कचाए जाए के परत है, एक ही कपड़ा हम रोजे पहिरे रहे के परत है। सही कहा। तब अब जब छुट्टिया रहत है तो पहिर लीत है। तो कहाँ गए रहा? कहूँ ना, ऐसे घूमत रहे तो हम कहन चली तोहरे लगे घूमी आई। नहीं, नहीं, सही है, चला आयो। हाँ। ठीक। हमहू बहुत दिन अइबे नहीं किहन तोहरे वैसी। हाँ। का करी, कोनो मामिला वही ना आवत है साला। तब यही तो देखा ना। अब वो जुरता है, तनी भर हुआ था, बस कुल कुछ से 100 बार मिलाए के वहीं से हैंडल हो जात है। हाँ, तब वह तो। और हमरे तक उते ना है, कमाई धमाई सब बंद है हमारी यार, का बताइए। अरे, अब आए रहन, कुछ प्रोग्राम करते तो ठीक है। किस प्रोग्राम? अरे, कुछ करते हो। खाए पिए वाला? तब ऐसा ही छुट्टी अब घूमी थे। तब सजवा के आओ हमरे फर्मवा पे यहाँ। समवा के? हाँ। और सब बढ़िया है? लेकिन एक चीज बता दी थे भाई। का हो? सबकी घात बकरा के कपूरा कहती, झगड़ा ना करियो। बे, वो यार लल्लाहा रहा यार, वो जो अरे, वो पता नहीं के सिपाही रे आए, कहते हम का कपूरा खाब, तू कहते हम खाए, हम कहन हो, देखो मैं जानी तो साला हम सिर्फ कपूरे बनवाए दी थी यार। हमारा रहा फेवरेट। हाँ। हाँ। चलो ठीक है, तुम्हें कहती दो ठू ले आई बे। हाँ। तो ओका भुलायो ना। तब क्या जैसे बढ़िया वाला लाई के अंडू? हाँ, हाँ, वो है अंडो एक मंगाई लियो। तब ठीक है, कौनो दिक्कत ना है हो। हाँ। अब हम फोन मिला देब, कह देब कि सिर्फ कपूरा धरे रहे हो, आई हम खरीद लेब 1 किलो। हाँ। तब जाइत हम तब फोन जाओ, जाओ, तू फरमो पाओ, आओ मिलो। ठीक। हाँ, कौनो दिक्कत ना है। ठीक। प्रधान, का हाल है हो? बहुत बढ़िया। और कोटेदार हो, का हाल है? ठीक है भाई, बड़ी कचाहिन है यार। का हो? कोटा टा यह मन कहा था कि छुट्टी ले ली, बहुत जीव कच्चा होइगा हमार। कोटा वही कहती लबलबान ने कहा तो कोटा छुट्टी ले ली। चार पांच मेहरारू आई। हाँ। और पकड़ पकड़ उंगरिया 20 दाई धरन, फिंगर नाई पकड़िस। कच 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 करे रही कि हमरे घरे खाए के ना है, यह ना है, वह ना है, दुनिया के बवाल पाले रहे, उठ के चला आए। हम कहें बाद में बटी सुनो हमार बतिया, उनके सबके हम फिर से केवाईसी करवाए देब। असल में बात ई हुआ था कि बर्तनवा जब कुल माजत ही, हाँ। कमवा करत ही, तो ई जो एकर रेघरिया ई मिट जात है। तब वो एकदम चिक्कन नहा कुल। हाँ, तब जब अब फिर कहन बार बार, मगर नाई मानी। कहन धरो अंगूठा और हमें कोटा चाही बात। अब समझत होबे ना करिहैं। कुछ नहीं। जान से जान के नाहीं दियत। जीव कचवाए दिन भैया, कि मान लियो बिल्कुल कच्चा होइ गया हम। ना, ना, ओका हम करवाई थे, करवाई थे, कौनो दिक्कत नाहीं है। और बताओ, का हाल है? और सब बढ़िया है। अच्छा, अच्छा। सब ठीक ठाक है। चलो बढ़िया, चाहबे करी। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। वो तोहरे घरा गए रहन, प्रधानिन कहाँ हइन? देखाए नहीं पड़त हिन, काम रहा प्रधानिन कुछ? हमरे लईपरा देवी ना, हाँ। गई नैहरे, आज 5 महीना होइ गए। आवे न, वही नहीं लेती तो अब काहे, बताओ, कौनो समस्या है? हाँ, समस्या तो रहा। ई प्रधानी काहे ना आवत, कुछ मैटर है हो? अब का कहीं उनके साथ? अच्छा, अच्छा। वो अंदरूनी बात ओका बाद में बताई। थोड़ा हेल्प चाहत रहा। अरे, हेल्प चाहत रहा, वो तो ठीक है। कहाँ रहा थी? हम तो चीन्हे ना हो। हमहू ना चीन्ही थे भाई। अकरकटवा चिरौजी, हाँ। चिरौजी के हुए तोहार? हमार मरद हुए। मरद हुए? हाँ। हम देखे नाही, लेकिन यार बेटवा मांगे जात रहे। अरे हम यहाँ नाय रहत रहे, नैहरे अपने रहे, अभी नाय रहे। हाँ। तो कैस हेल्प चाही तुम्हें? अरे जौन चिरौजिया है नहीं, वो कुछ कमात धमात ना है। अरे तोहार मरद हुए तो तमीज से बात करो। जियरा एकदम जरी का प्रधान है, लागत है, बिगड़ायल औरत ही। चरित्र नाई ठीक। हाँ। तो असल में हम ई बताई थे, हम तहार हेल्प करे लायक हन। अरे तू खुद हेल्प कर सकत ही हमार, चाहो तो। कैसे? अरे वो होवत है ऐसे। खाहू के नाई बा हमरे घरा महिया कुछ। अरे वो कुल तो छोटी सी बात होगा। तो हे कोटेदार, एक काम करो, इनके घरे दुई बोरा चाउर और गेहूं ना होई तो अपने घर से दे दो, पहुंचाई दो। दे दिया भाई, कौन खटका? हाँ, हाँ। एक टीना भर के तेल मीठा वाला। तेल, हरदी, मिर्चा सब पहुंचाई दी। हाँ, बहुत मेहरबानी हुई अगर दे देबो तो। अरे फिट है तू, मेहरबानी नाई, तुसे दुआ नाई चाही। हाँ। हाँ, खाओ पियो ऐश करो। लेकिन जैसे हमार का फायदा हुई? अरे वोट दियब नहीं, तीन तीन वोट दिया जाए। वोट तो पूरा मौजा देत है। तब का तुम्हें दिए? अब सोचो। जैसे तई प्रधान का नंबर संबर दे दियो, बतुआए लिया करब संझा सकार, और का हो? जैसे नंबरवा दे देबो, हाँ, हाँ। तो संझा सुबेरे, रात बिरात, 2 बजे, 3 बजे, जब भी फोन मिलैबो, हाँ, हाँ। प्रधान जी हाजिर है। अच्छा, तो हले लिख दियो नंबरवा। नहीं, वो अम्मा ना लिखब, तू अपन बताओ, ये अम्मा लिखी, नहीं धोखा हो जाई, चली जाओ ना, अब करो तो। दे दो, डायल कर दिए, पढ़ा लिखी औरत दिखाती भाई। नहीं, नहीं, शहर कहर के हुए लागत है। हाँ। हेलो, ये हुए। शहर के हो तू? नाही, हम गाँव के हुई। तो ई गाँव के हो तो ई जोगड़ेपन काहे करत? क्या जोगड़ेपन हो? अरे, हम कपड़ा पहने साड़ी में यहाँ रहा थी। आखिर इच्छा अपन अपन। हाँ। तोहार मन कहत है पैंट पहिरत हो, हाँ। हमार मन कहत है यादे कपड़ा पहिरे हन, तू जींस पहिरे हो। हाँ, ओके, हाँ। मन कहत है टी शर्ट पहिरे हो, तो कौन दुख है भाई? है तो। चलो ठीक है, मन कहे भाई कुछ ना पहिरे, वो चल जाई, क्यों रोके जाई? बिल्कुल, और का? उनके शरीर नंगे घूमे, तू का करबो? हाँ, अपन अपन पसंद होत है भाई, यह मतलब। यही मेर के घड़िया, हमरे लईपरा देवी यही मेर घड़िया लगावत ही। हाँ। ऐसे, हाँ, ऐसे। कितने का आवा रहा हो? कौन चीज? यह। अरे, ये 56,000 के खरीदे ना, दुबई के मित्र लाइके दी रहा। ऐसे हथवा में अंगूठी पहिरत ही, ऐसी कुल। हाँ। कितके तो पहनत? कहाँ हइन तोहार प्रधानिन? वही नैहरे ही। अच्छा, हाँ, अबहिन बतायो है। 5 महीना होइ गए। अइहे ना, अब नाव नाई लेते हैं, का बताई? तो कैसे रतिया में करत हो? वही तो कही थे, समझत ना है कोई बात भाई। अब तू ही से कही थे तरा, यही समझे वाली समझ जात ही। अब ना समझ पाई को तो ना समझ है। सही है। हाँ, सही है। तो यहाँ 10 रोज कटता ही नहीं है। जाई तब हम। रह जाओ यहीं। अब यहाँ कैसे रह जाई? हमार घर, हमारे ठो देवर बाटे, अगुआरत होई। अरे तो देवर है, अपन देख लेबो। प्रधान आदमी हो, समाज सेवा करी थे, रह जाओ, हम क्यों भगावे जाई थे भाई अपने महारे से? कि ना हो? बिल्कुल सही कहा। एक ठो रूम दे दी, रहो। मोबाइलिया कोटवे भुलाए गया, नहीं सोचन है नंबरवा हम ले ली। अरे कोटेदार, तब नंबर के कौन बात है, ले लिहो ना। अरे हमहू बतुआवा करी भाई संझा सकार, जैसे मान लियो कोनो चीज कम ज्यादा परी तुरंत ले जाके दे दे भाई। हाँ, बिल्कुल, सही बिल्कुल, है। बिल्कुल। हैं? हाँ। हाँ। और सुनो, ई पैसा धरे होबो कुछ? हाँ, पैसा तो है। तो लाओ ई। का करबो? दे दो कुछ यार, अबला नारी ही दे दो। हाँ, दे दो, मेरे पैसा वैसा ना है कै पैसा दे दी? हाँ, पैसा ना, रुपया चाहिए। हाँ, कै रुपया चाहिए? जितना हुआ दे दियो। अरे, जितना हुआ लाख 2 लाख दे दी, हम बहुत धरे हन भाई। ना, 1000 2000 दे दो खाली। अरे प्रधान, अखिए से कुल कै लेबो भाई। का भा? मने केतना वह टक लगाए हो, कुछो बलफ वलफ जलत है? हाँ, हाँ, यह देखा रहे उठाई ना कि कौने ब्रांड के हो, अपने लइपरा देवी खरीद दी, बहुत नीक लागत है। अरे तब ले आयो, चलो तब। तिसटिया। दे दो प्रधान, जाई। हेलो, लियो। जा भला आदमी, हियाँ लाओ तो बताई, ऐसी लाओ। नहीं यार। पैसो देबो हमरे हथवा में यार। अब तब तू का करबो उतना पैसा? देबो तनी भर, थोड़े दियो। एक तो कोटे, वो तू पहले न बैलेंस लिहा रहे हो कि महीना में सोचन हा काट लिया, फिर मांगे हियाँ लाओ कोटेदार तो बताई, पैसा लाओ तो बताई, हियाँ लाओ। हेलो, कुल लइ जाओ, पैसा अब की महीना में ना दिहो हमें, बस। हाँ? अरे वो ढेर पैसा है भाई। अरे लइ जाए दो यार, गाँव घर का आदमी हुआ, लइ जाए अपन खाए पिए, कौन तकलीफ में जिए हुआ, देख जाई। तब जाए प्रधान? हाँ, जाओ। अब फिर जैसे कौनो काम लागी है, तब बताओ, तुरंते अइबे हम, दौड़ा 1 मिनट में। हाँ, ठीक है। अरे, का करत हो प्रधान, तू सुन पाता हो यार? ए, दुल्हनिया सुन रे। का भा? हमरे दोनों जने चाहे जे फोन करब, चट दे उठाए लिहू। हाँ, उठाए। हाँ, जाने रही हो। हाँ, ठीक। दुविधा ना परे पावे। तू ही कोटेदार हो नहीं? हाँ, हम कोटेदार हुए हैं, प्रधान हुए हैं। अच्छा, ठीक। और चाहे जेके फोन आई, चट दे उठाए लिहू, लास्ट में हमार 02 है। ई का लागत है, झाड़ देती तो। आओ तो ऐसी। ए, हमरे मुसटिया में लागत है, झाड़ दे। भला भला हम झाड़ दी था। छूट तो गवा। का यार प्रधान, तू नाती भाड़ हर घड़ी कूद परत होते हैं, छुई लिया था तो कोनो बेजा हो जात। अरे ठीक है, छुई लिहो, कोनो दिक्कत ना है। अच्छा, जाओ तब, संझा का आइब हम। नमवा तहार हम भुलाए गए। का नमवा? दिल्लगना है। ओहो, कितना प्यारा नाम है दिल्लगना। अच्छा है ना? अरे अब कहब ना, यस नाव कहूँ दुनिया में सुनबे नहीं किहन। हाँ, बहुत कमे लोगन के रहत है। सही बात। दिल्लगना का मतलब है कि दिल बिल्कुल तुरंत लगाए लेत ही। हाँ। अच्छा, तब ठीक बा, चलित बाटी हम। जाओ, जाओ, जाओ। नमस्ते प्रधान। नमस्ते। जाओ। बहुत फिट माल है दोस्त। सही कहा था यार। हमार तो कसम से बताई थे, चुई गए लार। हाँ। तब। लार चुए वाला चीजे है। तब का करबो? जाओ, वो काम करवाए देबे, जोन कमवा का आए रहे हो ना। वो कमवा छोड़ो, नंबर दो पहले, ओके हमें बताई। वही लागे? तब और का? तब कहाँ नंबर दे दिलाओ, कलमिया तोरे हाथ हम लिख दी। हम फोनवा कइके तब जाब। दिल बनाई दी हो? बनाई दियो। और जो तिरिया से उसमें बनावा जाता है। ओहो बनाई दियो। अब दिल लगाना ना। बस, बस, अभी भुलाब ना, ऐसे मोबाइल में सेवो करब। बस, बस, हाँ। बस, बस, बस। तब जाई थे ना? जाओ, जाओ। और जैसे प्रधान देखो, धोखा ना हो पावे। कौन चीज का? यही से। नहीं, कुछ धोखा नहीं हुई। कौनो बेरन चक पंचा बतवायो, तो हमसे बतायो। बिल्कुल, सारी बात बताई। ठीक है, जाई थे। ठीक है, जाओ, जाओ। दिल लगाना। अरे कोटेदार, बैठो, बैठो। का कर रहे हो घर में? अरे वही खाना बनावत रहे थोड़े के। अच्छा, अच्छा, और कोई तोहरे घर ना है ना? नाहीं, केहू नाहीं है, एक ठो देवर रहा, लेकिन वो इस समय चला गया पढ़ाई खातिर। अच्छा, अच्छा, तो रतिया में डरात ना हो तो? नाहीं, डराइत नाहीं है हम। अकेले वल्ले रहत हो? अकेले यही घर में सोई रही थे। हाँ। हाँ। और बाहरे तो नाहीं वल्लत होबो तू? बाहरे के वल्ली है? रात बिरात धोखा हो जाए। हाँ, ई वजह से तो। तो मर्दा तोहरे केतना दिन हो गया परदेस गए उन्हें? अरे, 2-2.5 साल हो गए। ई बप्पई। हाँ। तो कैसे तोहर कटत है 2-2.5 साल भाई? अब ऐसे कटत है जैसे कटे के चाही। नहीं, नहीं, रतिया ला दिक्कत होत होई। डर लागत है और कोनो दिक्कत नहीं है। हाँ। तो एक आयन है, यह बतावे का? कि दुई बोरा गोहूँ है और दुई बोरा चाउर है और एक टीना तेल है और हरदी मिर्चा ठेलिया पर लदाए दिहन न लावत है। लेके आवत है? हाँ। अच्छा, और ठीक है। उतरवाए लिहू घरे। हाँ, उतरवाए। अच्छा, प्रधान आए रहा नहीं? नहीं आए तो। और फोन? फोन तो करे रही। अच्छा, अच्छा। हाँ। कुछ कहा तो नहीं रहा जैसे? नहीं, कुछ नहीं कहा। वो अश्लील बात तो नहीं बोला रहा? नहीं। बहुत छिनरा है प्रधानो। प्रधान? तब? अच्छा, लेकिन आज से नहीं, बहुत दिन से जानी थे, पर तीन बाजी जीता और जौन है तब से हम कोटेदार हन, पूरा नस नस से वाकिफ हन। हाँ, देखाते हैं। तो ऐसा पैसा वैसा और चाहिए? नहीं, अभी पैसा इतना जौन दे रहा हूँ, बाय। ले लियो, हम तो कही थे कुछ पैसा। तो वो तो दे दियो। हेलो, धैलो पैसा के नाई कमी है हमरे। पूरा? पूरा धैलो तू। आओ चलित है बगिया में यहाँ। हाँ, चलो घूमिए। तोहरे घर के पीछे जौन है। हाँ, हाँ। आओ। जाए थोड़ा आराम कर ली, एकदम थकी गा है। दिल लगाना। प्रधान जी नमस्ते। अरे अब नमस्ते तो नमस्ते का हमसे करत हो? बैठो, बैठो। बैठो। और का हाल है? बढ़िया है, आपन बताओ। तबीयत पानी ठीक रहत है? हाँ, ठीक रहत है। कोटेदार ना आए रहे? आए रहे। अच्छा, अच्छा। हाँ। कुछ कहा तो ना आए रहे? नाही, अब का बताई तुमका, का बा? हमारा मन वन नाई लागत है, कसम से बताई था। तो हमरे घर आए के रहा करो। वह हम सोच रहे हैं कि नवा के रतिया यहीं रहा करी। काहे से कि हमरे जो है मलकिन उते नाही ले पर देवी। हाँ, वो चली गई ही। तो अब यहीं कम से कम 2 साल बाद। 2 साल बाद ही है। हाँ, अपने अम्मा का बहुत मोहात ही ना। हाँ, मोहात हुई। हाँ, तो एकदम का अम्मा एकदम पपलही टाइप कही। अब मर जाए कि कब मर जाए, महतारी के सेवा करे गई। हाँ, सही है। अब हम मेहरारू के सेवा करे के आदी ही, तो कौनो मेहरारू तो चाहबे करी। हाँ, चाहे आपन चाहे दूसर। हाँ, तब वह कहित है ना, और कौनो दिक्कत तो ना है? ना, दिक्कत ना है। तो हम ई कह रहे हैं का? कि गए ना हम क्षेत्र में ना घूमे। हाँ। गोड़ हाथ हमार बहुत पिरात, हम सोच रहे हैं तब वो ले जाए तो ठीक रहा। चलो सोई जाओ, कौन दिक्कत है? चलो, आओ चलिए। हाँ। अब कौन टेंशन हम्मे बाय, अब तो प्रधान और कोटेदार मिलिन गा है, चाहे मर्द आवे चाहे ना आवे। दहिजरक पूत, फोन आवत बा केकर। हेलो। हाँ। का फोन करे है? फोन ई किया ना कि आवे वाले हैं हम। आवे के ना आइबे तुम्हारे घरे। ई का है? ज्यादा अठलाक ना बोलो हमसे, समझो ना, ठीक से बोलो, बोले को तो। अठलाक का बोले, अपने घरे आई थे कि दूसरे घरे जाई थे? नहीं, तू घरे ना आओ, वही रहो जहाँ है। ई का है? तोहर ये कोनो काम नाई बाटे। काम नाई बाटे। हम अपने घरे आई था, बस वही आराम 2-4 दिन के अंदर। आयो भर ना, बताए देत बाटे, नहीं गोड़वा तूर देबे ही घर में। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, तू रख लियो। हरामी नहीं के। रख फोन। पता नहीं काहे खट्टा खाए के बहुत मन कहत है, एकदम जीव मचलात है। लागत है प्रेग्नेंट है का? पूछे के पड़ी। लाओ प्रधान से बता दे, एकदम जीव कच्चा भई बाटे, एकदम परेशान होई गा हैं हम। हेलो। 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 का हाल है दिल लगना? बढ़िया है ना, अपन बताओ। हमारो ठीक है। खाना वाना वल्ला रहे। अच्छा, हाँ, अच्छा। खाए पी के वल्ला रहे ना, आराम कर रहे, सोचे रहे समवा के आई। आइबो का हो, पहले सुनो हमार बतिया। का भाई? ऊ हम प्रेग्नेंट होई गा हई। भाई? बे का? अरे, तो बहुत गजब होई गे भाई, तो अब का करी हम? अब गजब का बात ई बाटे कि हमार मर्दो आवे वाला बा। अरे, तो का रोको कौनो नियर भाई? रोके ना, लेकिन उ मनते ना है, आवे कहत बा। अरे, करकच होई जाई, चार आदमी काव कहिहैं। अब हम का जानी तोहरे लिए। अब काव देखी, रुको, बताइत है, हम फोन कइके अब बताइत है, हाँ? अच्छा, ठीक है। ठीक। हेलो, कहाँ है दिल लगना? अरे, आवत रहन तोहरे घरा भाई। के? हे कोटेदार, हियाँ हो, ई का करत हो? अरे, बतवात रहन, का भय हो प्रधान, है का साहब? बहुत गजब होई गवा। का भ भाई? अब कुल मिलाए प्रधान उधान लौड़े मिल जाई, बेइज्जत होबो सभे अब। का बतिया बतइबो भाई, तू तो जैसे सनपाता हो। तो सनपाते वाला बतिया तो का करी यार? का भाई? अरे दिल लगनी प्रेग्नेंट होई गए। प्रेग्नेंट होई गए? तब? तब भैया प्रधान ओका तू जानो, हम का जानी? हम का जानी, तू ना जान रहे हो? मने हम अरे ई बताओ रे, होई क्या कर रे? अब तोहार होई और केकर होई? कोटेदार, देखो, फकचोदी बात ना करो। देखो प्रधान, हमार मेहरारू हमरे लगे रहा थी, और तू 5-6 महीना हो गए मेहरारू भेजे हो। हुआं जात रहेन, हाल चाल लेके चला आवत रहेन, ठीक है? अब ज्यादा परपंच ना पिया लो। देखो प्रधान, जवन कुछ होई तोहरे ऊपर आई मामला, हम कुछ नाहीं जानित है। यही लिए कि तू ही जानत ही ज्यादा हो। प्रधान, प्रधान जय बाजी फोन लगायन, प्रधान के नाव लियत ही। तब आखिर के जानी ओका केकर का हुए भाई, ओका कौनो मेरा हैंडल करो, झगड़त काहे हो हमसे यार? तब चलो यहाँ तो कहूँ जांच कराओ केकर हुए। बे, जांच ना कराओ। तब का कराइबो? का बताई, जांच पांच ई सब अनलीगल काम होत है। वैसे प्रधान तू कई बाजी गए रहा? जय भला भाई का गए ना, दुइ तीन चक्कर वैसे गए ना, टहर घूम आए रहन बस। तब तू दुइ तीन चक्कर गयो, हम अबहीं ओकरे दरवाजे खाली एक बाजी गयन है बस। वो तोहरे हुए प्रधान। बाजी बाजा ना पूछो, हाँ। दिमाग हमार बहुत अपसेट है। कौनो अकील बताओ, कौन मेर का होई अभी? अब काव बताई, कौन अकील बताई? तो साहब का बुलाई। तो साहब का करी हमें? हाँ, वो बतिया से साहब का करी? अब कहूँ ओके मर्द आई गए, अब वही हम बतुआते रहन, अब तुझसे चोरी नहीं कहित है। हाँ। कहा रही कि मर्दा हमारा आओ वाला है। हाँ। अब कहूँ मर्दा आई गए, तो होका तो गए 2-2.5 साल होई गए। अब आई तो इन्हें प्रेग्नेंट देखी, तो ये हुई कि कहाँ से आई? वह तो कुल यार दिमागवा में हमरे भरा है। कहूँ प्रधान और कोटेदार के नाव ले लिहिस, तो लौड़े में जाई तोहर प्रधानी और लौड़े में जाई हमार कोटेदारी, बेइज्जत हो जाबो, कहूँ मुँह देखावे लग ना रहबो इलाका में। तब का करी, मरवाई दी? केका मरवा देबो? ओकरे मर्दा। अब ओकरे मर्दा के अगर हुए कौनो सेटिंग, तो मरवाए दियो। और कौनो पहले पुलिस वाले से संपर्क कई के और आइडिया ले लियो कि कैसे का होई। अच्छा। हाँ। तो हम सिपाही से बतवाए ले। हाँ। और हे, आवे मर्दा। जहर देवाई दी। जहर देवाई दो। हाँ। मर जाए। और जब पुलिसवा से संपर्क रही, और तू प्रधान है ही हो। अरे हम जुरते पंचनामा कइ दिया। बस फुकवा दो लहास, खत्म मामला। हे, और रखियल बनाए के रखा जाए दोनों जने, जब तक प्रधनिया कोटेदरिया है हो। ये सही है, हाँ। सही है। फिट करो तो सिपाही बतवा बताई। ठीक है, ठीक, हम बतवा ली। हाँ, तब जाए थे हम। जाओ। तब कहना चला जाए घूम आई हो। अरे तू कौन मेर आदमी हो, ऐसे यहाँ पहाड़ फाट पर तू का तो घूम आई ओकरे घरा? कहूँ अरे जाए तो वाए ना बिचौ में भाई। हाँ। तब? अच्छा, तब ठीक है, तू जाओ, जस होई हमें बतायो। हाँ, हाँ, वैसे बहुत खटकहिल बात हमें दे दिहो, तू का बताई हाल। हम बताई थे। ठीक, ठीक, ठीक। अरे रुको प्रधान, रुको, रुको, रुको। तुहैं हम कहाँ कहाँ हेरी थे, मिलत ना आए हो, ना फोनवे उठावत हो। अरे हम गए ना चौकी, अब हमें काम रहा, ठीक है? कौन काम रहा? अरे कौन काम रहा, वह जौन परपंचवा बताई दी है। हाँ तो का हुई बताओ? कई महीना का है? 3-4 महीना। बड़ी जुलुम वाली बात भवा भाई। आइ गवा हमार दा, हमार धरा। अब बचे कौनो चांस बचा ना आई। तब का करी बताओ? हम थाने पे गए ना, बस यक चारा बचा है भाई। का? लेकिन ओका पता नहीं कई पाओ कि ना कई पाओ। अरे बताइबो। मार सकत हो? मार तक अपनी? मार सकित है। हाँ। कोनो ऊ तो नाहीं होई? होई का, हम पूरा चौकी बात कइ लिहन है पुलिस से। हाँ, हाँ। अब कहीं नहीं कि खाना मा चाहे जम्मा जहर मिलाए के दे दिए। हाँ। और खाई लिए मर जाए और जुरते हम पंचनामा करवा के फूंक फांक दे, सब मामला समाप्त। हाँ, तब और जिंदगी भर तू बन जाबो हमार रखियाल। हाँ, ठीक बा, तब मार देबे। कैसे लेकिन जहरवा हम पास है नहीं। बा, जहर जाओ खरीद लाओ, हम फोन कर दी थे जिनको, उनके गुप्ता यहाँ चला जाओ खरीद लाओ। ठीक बा, ठीक बा, हाँ। ठीक है। ठीक है। कहाँ रही रे? अरे काम रहा, थोड़े कहीं गए रहे। मने कितना टाइम हो गया मैं आए? अरे तो कहा भाई काम? घूमर रही वो, छुछुआ रही वो। छुछुआ ना गिरन, काम रहा कहीं तो बाय। काम रहा। पानी वानी लाइबो? अच्छा, पानी लावत ही। आए के यहाँ घूमे खाली कह दियो। हेलो। रख दियो ये पनिया। मुँह पियल दे हैं। पीबो, पियो का? अम्मन कही तब पी ले, तोरे काहे पीबे? इतना प्यार से लाए, नहीं पीबू? प्यार से लाई हो। खाना वाना है? खाना वाना खत्म हो गया, पनिया पी लियो, अब बना दी था, खा लियो। ठीक है, ठीक है, तो अब पी ली था पानी। अब्बे कभी लगे पी लियो, हलो हम पिया दी। अरे हम नाई पीबे भाई। अरे इतना दिन बाद आ है, हलो, हलो। पी रख लियो। लोटा तू। गोबरा कहाँ गए? गोबरा पढ़ाई खत्ती नहीं गए रहा। अच्छा। पी लियो पनिया। अरे का पनिया पनिया लगाई? जब ना पूछो तो कहीं पूछबे नहीं करते, जब पूछो तो कहीं कि का पनिया पनिया लगाई। नहरो अपने बतवानी रहा? कहाँ बतवान रहन, रिचार्ज हुए नहीं बा। ठीक है, चलो जाओ तुम खाना ना बनाओ। पी लियो पनिया। उठो, पी लो पनिया। ला, पी ली, ला। आराम से आए हुए हैं? हाँ। अच्छा। बहुत झलाए दी ट्रेनवा। हाँ, चलुए में आयो है ना, एक वजह से। ये तो पेटवा दर्द होत है रे। पेटवा? हाँ। आराम कर ले, सो जाओ, सो जाओ। सो, सो। कुछ ज्यादा ही पिरात है रे। अब्बे ठीक आए जाई, पिरात होई वैसे। नहीं रे, बहुत तेजी तो बढ़ते ही चला जात है। अरे बाप। हम दवाई ले आई बाटी। चल आ दो ये तो। हाँ, ठीक है। गाँव प्रधान से बताए दे कि होई गे कमो। हेलो, हाँ प्रधान, जैसे तू कहे रहा वैसे कह दे हैं। हाँ, जहरवा देहन रहा पनिया महिया, खाई कहिया मरी गवा है। हाँ, हाँ, जल्दी से आए कहिया कुछ करो करब। ठीक बा, ठीक बा, आओ। कितना टाइम हो गया, प्रधान आई ना, पता नहीं कहाँ रह गई। प्रधान जी, देखो। मर गए? हाँ, मर गए। अरे लहसिया तू का ठोकर पीटत है प्रधान? मर गई बात है। अरे यार, अबे कौन ससिया चलत हुए था? ससिया कैसे चली जब वो जहर खाए है तब? जहर खाए मर गए। लहसिया का बड़ा महाए वाले बना। अरे तो होका जैसे कौनो मेर करबो है का, उनसे सिपाही बतिया केहो रहा, नाई केहो रहा? केहन तो रहा, कहिन तो रहा, पूछ ली थे ना। तोहार सब नजरे बजर काम रहा था प्रधान। तो देख ओक ले ये बताओ। हेलो, हाँ साहब। अरे ऊ कमवा होइ गवा, तो उहे आओ ही पंचनामा करवावा जाए। लखनऊ हा? कब आई होता? जा यार, थोड़ा तो पैसा परपंच कइ दियो। अच्छा, अच्छा। ठीक, ठीक। का रहा? वो ना है, लखनऊ है यार। लखनऊ है? हाँ, कौनो हो ऑफिस तब कौनो मेर तब कुछ बताए न का, लाशिया का करबो, घर मा धरबो? कहीं नहीं कि लइ जाओ, नदी नार को बहाई दियो। हाँ। और गुमशुदगी मा दर्ज कराई दियो, मामला वहीं रफा दफा हुई। अब कौनो मामलेदारी बाद मा होए तब? अरे ना, वो हमार बहुत अरे होके एक ठो भाई है, बाद मा आवे। क्यों कुछ नहीं? हाँ? क्यों कुछ नहीं? नहीं, नहीं। पुलिसवा बहुत कपूरा खवाए हैं। हाँ। हाँ, वो हमरे बात मानी। तब? तब ले चलो, कहूँ बहाई दे। हम तो कहते ले चलो, हम जोन कोड़निया है नदिया, वहीं बहाई वहीं डाल दो। वहीं बड़ी बड़ी मछली और ढेर दिन से परदेस रहा, हाँ। कोई शक नाई करी, बाद में अपन कला बनाई ली, हाँ। उन्होंने तो हमर बनाई दिया एक्सीडेंट उक्सीडेंट से। कोई देखत रहे गाँव गढ़ी? लाओ पकड़ो प्रधान, वहाँ पकड़ो यार। मर्द मरनी तो है। जिंदगी मा आज काम नाई भय रहा दोस्तवा। पकड़ो मुड़िया कायदे भाई। पकड़ो भाई। ले आओ ही भैया। हाँ?